अरे यार ठेकेदार, बड़ी मुसीबत मा ही। बतावा, न कोनो शराब बेचिन, न कुछु करिन। और ये देखा, बीजेपी वाले जो है आरोप लगाए के हमका जेल में डाल देहन। और ओकरे बाद अब चुनाव हार गए हम, और हम बेरोजगार हो गए हम, का करी, हम बहुत दुखी है, हमार कोनो के सुने वाला नहीं बा। ईडी सीबीआई पीछे पड़ी है, अब का करब हम, बतावा यार, तोहार तो काम चलते है, अब हम का करी? हम तो पहले से कहत रहे तुहका कि ठेका हमहिन के देहा सारा, लेकिन बतावा, जब तू एको हमका ठेका न देव्या, तो पैसा अउबे न करी, ठेका चलबे न है, सब कागजन पे चला के धरे रहा है, लखत रहा, अब चालू करब, अब चालू करब, तो ले फिर रोक लगा दी सरकार, तो पकड़ ली दाएं बाएं से, जो है यहाँ बाहर कर रहा, मानो गोवा में पैसा खर्च करे चुनाव में, ओका तू सब कहाँ से आई से? यही मस्त लिहा देहा है, हर जगह से, पूरे जितना राज्य है, सब जहाँ जहाँ तहाँ सेटिंग रही, सब ले लिहा। अब जो रहा डंडा डाए बा, अब भागा पंजाब भाग जा, तू ऐसा करा, जितना तहाँ बोरिया बिस्तर है बांध के, अब चला जा पंजाब। ओकरे बाद हुआं से तू राष्ट्रपति चुनाव लड़्या, वो जीत गिल ना है, तो फिर रोक्या, मोदी गोदी को रोक ना पूरा। इनके सरकार देखा जनता रहा देत चली जाती है और हर जगह फैलत चला जाता है बीजेपी वाले। तो का जब कोनो चीज बताई जा है, तो तू हंसत है वहाँ पे, ही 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 दांत निपोरत है, ना खांसे लागत है, तो चार ठे सलाहकार हैं, कहूँ कोनो मंत्री आतिशी हैं, कहूँ जो ना संजय सिंह है, इन्हीं सबसे पूछबे, हमसे सबसे पूछबे ना। दारू ठेका हम सब चलावत ही, नीति तू बनावत है, हमसे पूछा कैसे दारू बेची जात है, हम सब जानित है। लड़कन के स्कूल के लगे दारू ठेका खोलबे चले उ, बतावा, इतनी बड़ी गड़बड़ी कर रहा है, कोनो सलाह न लिहा, न केहू लिहा, तू का काज नहीं के सलाह दे रही, चूतिया वाला काम करे हा, अब बैठा बेरोजगार आ। अरे हमका ये बात के दुख या है, बतावा, दिल्ली वाले हमका कोनो वोट दियत कहीं एको बार नहीं सोचन। बतावा, इनका 10 से 12 साल से फ्री में दियत रही ने, बिजली, पानी, सड़क, सब व्यवस्था करे रही ने, लेकिन इनका सबके कोनो दिमाग में नहीं बा, हमका वोटे नहीं देन। बतावा, हम खुदे हार गए, हमार मंत्री हार गए चार ठी, इनका सबके बतावा इतना बड़ा दगाबाज है, इनका फ्री में खूब है और राशन पानी से लेके हर चीज की व्यवस्था कराए। मोहल्ला क्लिनिक हो, मोहल्ला क्लिनिक यहू के बनवाएन, सबके दवाई फ्री में होत रही। और ओकरे बाद स्कूल में देखा, स्कूल में नंबर 1 के व्यवस्था करे रहे। राष्ट्रपति के मेहरारू आ रही, कहाँ के? अमेरिका के मेहरारू, अमेरिका के जो राष्ट्रपति हैं उनके। लेकिन बतावा, दिल्ली वाले हमका कोनो काम के नहीं छोड़न। हम एकदम से बतावा बेरोजगार होइ गए, न विधानसभा में बैठ सकित है, न जो है लोकसभा में बैठ सकित है। अब जो है वही पंजाब जाए के हुआँ कुछ चलाई, लेकिन हुआँ करब का हम जाए के? हुआँ तो चला जो है रैकेट चलता है, अफीम गांजा के तस्करी होती है। हुआँ जात हमरे खांसी आवे, हम और बीमार होइ जावे। कहाँ जाई अब हम? अब कोनो काम रह नहीं के बा। अब और तगड़ी व्यवस्था चल रही करे सरकार के, सरकार के खटिया खड़ी के देब बाहर से, सदन के बाहर से हम खटिया हिला देब सरकार के। ऐसा करा ना, तू चला जा विपश्यना में, हुआँ चला जाबे, तोहार दिमाग होइए ठंडा। कुछ दिन चला जा, अब सरकार और राजनीति कुछ दिन भूल जा। सब दिन जितना तोरे सब हारा है, इनका सबका बैठावा एक ठोरे घोड़ी पे, अब बैठाए के लेके चला जा शांति से, वहीं जाए के रहा 10-15 दिन, 1 महीना, 2 महीना, 4 महीना, जौन मन कहे रहा हुआँ आराम से। ओकरे बाद जब आया तो सोचा, तो सरकार कोनो काम करे रहे, तो ओकरे कोनो तुका मुद्दा मिले, तो फिर कोनो काम कर पउब्या। अब जब कोनो कामे नहीं शुरू भया सरकार में, नई सरकार शपथ ले ले बा, अब कोनो रेखा गुप्ता जीती है, जीती है, जीत गई है, अब कोनो काम करे, तो ओकर लागे हुआँ कोनो समस्या तो मुद्दा उठउब्या, का हुआँ खटिया झुरउब्या जाए बैठ के, बतावा। हमार ठेका चमके, हमार व्यवस्था टाइट है, हम चलत ही भैया, देखा जाए अगला ठेका जब अलॉट होए तो हमन से तगड़ी बोली लगा लगा के वो ठेका ले लेबे और काम चलत रही। अरे हम कौने मुँहे बहरे निकली, विपश्यना में जाई तो सड़के में सब घेर लेत हन, पूछत हन, इहे पूछत हन कि कैसे हार गया, कैसे हार गया। इतना फ्री के है, सब चालू कर रहे, बस से लई के दवाई, दारू फ्री सोचे चालू कर दी, लेकिन उ चालू नहीं हो पाइस। स्कूल में देखा, और पानी बिजली सब फ्री करे रहे। हाँ, तनिक आपन एसी बोसी बढ़िया बनवाए रहे, ऐसे दिक्कत का बा? जब हम खुदे दिक्कत में रहबे तो जनता के कैसे सेवा कर पउबे? यह सब रहा और कोनो बात नहीं रही। मुद्दा उठा लइहन सब चुनाव में, हराए देहन। हम खिसियाई के बाटे, अब कैसे बहरे निकली? अब कोनो मुद्दे नहीं बचा हमें लगे। अब चुनाव 5 साल बाद आए, हम 5 साल सोचत ही पंजाब जाब से कतहूँ राज्यसभा में चले जाई, कतहूँ बैठे तो मिले, कतहूँ दो चार ठी यारी विधायकी वाली पेंशन मिले और बना ले बोहरे राज्यसभा एक आध 2 साल के फिर चुनाव आए, पेंशन मिले हमका, पेंशन हमार धरे रहे, पेंशन सैलरी मिले, खाए खर्चा निकले, फिर देखा जाए आगे। अच्छा तो फिर चलत ही अब, तू जा विपश्यना में, और अरे बताया अगली सरकार में हमका बताया, तोहरे ताई हम जी जान से हाजिर रहबे, तोहरे लिए जौन पड़े ओका करब, और तोका कोनो समस्या हो बताया हमका, पैसा कौड़ी की जौन समस्या हो बताया, हमरे लगे ठेका बहुत है, हम ठेका मालिक है, ठीक है, फोन करेगा खट से पैसा जाए, टेंशन ना लेहा। अच्छा ठीक है फिर चलत ही, चला।